भैया, कितना लाल लाल टमाटर है। हम कहेन, हमहू का खेतहा लवा जाओ, टमाटर ले लान, कहीं टमाटर नहीं है हमार ठाए। आज हम देख लेन है, आज तो हम भर के लइबे, यानी कि एक दुई हफ्ता तक खइबे। आज तो हम बिल्कुल टोकरी भर के लइ जइबे। कोनो पूछी कहाँ से लायो, हमहू ना बतइबे। हमहू जबे खतम होइ जइहें, तबे हमहू यहीं ते टोर लाव करबे, बता देबे बजारे से लाए हैं। अरे, ई तो बिल्कुल छुपा रुस्तम निकरी। हाँ, खाए पिए की चीज आए, भला कोनो मना करते, हम तो तुरंते दइ देती हैं, कुछ मांगे चली अउती हैं। अरे दक्षिणा, या का करती है? सब टमाटर टोर लई है का ललकाहन के? अरे जिज्जी, तुम पूछा ना, तुमहू आ जावा, तुमहू टोर ल्या। ई तो बिल्कुल झूठी निकरी। अरे तुम सही कहती हो, यह बात तो सही है। महू आज गई, मको टमाटर दे द्या एक दुइ ठा चटनी बाटे के, कहिन हमार ठाए टमाटर नहीं है। अरे ये आज बखरी में बात करती रही ना, इनके पापा बात करत रहे कि टमाटर हुई गए हैं, चला डग्गर निकाल लई और बेच, तो मैं सुन लेने कान लगा के, मको आज तो टमाटर महू निपटाई नहीं हो। अरे दादा, तुम ठीक सुन लेने हो, चला जल्दी जल्दी भर लई और बतइबे ना कहाँ से लाए हैं। हाँ, आवा जीजी, टोरी, टोरी तो। अरे दक्षिणा, ऊपर से टोर, ऊपर से, ऊपर ज्यादा लाल लाल, ये कच्चे कच्चे सब छोड़ दे। अरे जिज्जी, तुम परेशान ना हो, मैं सब टोर लई, जितने लाल लाल टमाटर है, सब मैं टोर लई हूँ। देखो तो, हम इतना अच्छा व्यवहार करे रहे हैं, आज हमसे इतनी झूठ बोल, कितनी बड़ी बात भे। ए जिज्जी, तुम सही आ कहती, उन्हें दिन हम उठाए आई रही, कहती मिर्चा दे दे, हमार बुढ़वा मांगिस चटनी बाटे का, हम तुरते दे देन, लेकिन हम आज टमाटर मांगे, हमका टमाटर न देन। सही कहती हो, जैसा करिहे वैसा पइहे। चला हम टमाटर टोर लई, हम नहीं कुछ जनते आए। सही कहती हो जिज्जी, अपन अपन व्यवहार होते, खाने पीने चीज है, भला कोनो मना कर दे, आज उनका काम पड़े, कल हमार काम पड़ी, हमहू मना कर देबे, हमहू कह देबे हमार ठाए नहीं है। सही आ कहती है, वो बुढ़वा की वजह से ना एंगे एंगे कुछ सामान नहीं मिल पावत है। वो बुढ़वा जितना है ना, टपको नहीं पड़ता कि बुढ़वा टपक जाए, बड़ा दुष्ट बुढ़वा है। अरे तुम बुढ़वा के हाल चाल ना पूछो, बुढ़वा हमार रास्ते से निकलत है, इतना खांसत खांसत जाते, कुछ कहा के नहीं लाते, पीछे से एक डंडा मारी, उल्टा हुई जाए। अरे दक्षिणा, हमें का करे कि तुम जल्दी जल्दी टमाटर टोर ल्या, नहीं हुई अउती हुई है, डग्गा उनका तैयार है ही है। सही आ कहती हो, आज टमाटर टोर लिया, का बनई है? अरे मैं कुछ नहीं, टमाटर का बढ़िया भरता बनइहे और चटनी बनइहे, बढ़िया पाई रोटी में खइयो। जीजी, एक दुई बोरा टप्पू के पापा आ गए हैं, वो पीछे से भरत ही, बताया ना तुम कोनो से, हम एक दुई बोरा बेच लेबे, कुछ बहुत रुपया मिल जाई। आई दैया रे, तुम इतना बड़ा काम आ करती हो, महू का ना बता देते, एक दुई बोरा भर लेती, बनवारी भैया का बुला लेती हूँ, वो भर ले, बेच लेते हैं दोनों जने। ऐसा करा, टप्पू के पापा ना चार ठो बोरिया लाए हैं, दुई ठो बोरिया तुम ले लेना, दुई ठो बोरिया हम लेबे, बताइबे ना कोनो से। सही है कहती हो, लेकिन हाँ, एक दिन मुँह ना खोल देना, हमारे दोनों जने की लड़ाई हुई जाए। ए जीजी, भला मैं अंगे से बातें अंगे कहती हूँ, भला आज तक कतहूँ कहे हैं? तुम बताओ पहले। आए हाँ, तुम नहीं अंगे अंगे कहती हो, लेकिन भुरुआ से ना बताया नहीं, भुरुआ ना अंगे से अंगे कर दे भला। आए तुम परेशान ना हो, टप्पू के पापा, भर लेने आओ। हाँ, हाँ, तीन बोरी हुई गई है, एक बोरी बस कमी है। कहे भौजी आई है का? आई हाँ, आई है, वो का मिले जुली हुई गई है, तुम परेशान हो, आराम से भरा देखे रहे, उचुक उचुक के देखत जाया। ई देखो महारानी जी का, कहती हैं हम बजारे आ जाइत है, ई तो हमार सगला टमाटर आ चोरी हो जात है। जी, तुम संभाला, संभाला, मैं टप्पू के पापा का फोन लगा कहते, तुम पीछे पीछे निकल जावा। अरे तुम परेशान ना हो, हम तुम्हारा टमाटर चुरावे न आया हैं, गाय अउती रही हैं, तो हम हाँकत आ रहे हैं। अरे मुझे तो नहीं देखात कि गाय अउती हैं। हेलो, टप्पू के पापा आ गए हैं, तुम पीछे पीछे चल जावा। आए, मैं बजारे में पहुँच गा हूँ, तुम परेशान ना हुआ। ऐसा ही बता दे जीजी, तुम टमाटर चुरावे आई हो कि भला गोरू बछेरू का हाँके आई हो? अरे भला तुम मोह विश्वास ना करिए, मैं भला तुमसे झूठ बोली हूँ, पूछ लिया, चाहे इनसे पूछ लिया। अरे, ते का करे आई मो खेते में? टमाटर चुरावे आई है? अरे, ज्यादा रीरी ना करे भला, नहीं यह टमाटर दई मरी हो। हाँ, टमाटर चुरावे आई है, तुम्हारी आँखी बताती हैं, चोरी का चोरी ऊपर सीना जोरी। चल मैं तुम्हें बतावत हूँ। कहाँ चोरी का चोरी सीना जोरी? देख लिया, एको टोकरी भरी हो, जौन तुम कहती टमाटर चुरावे आई हैं। अबे का तुम टोर पाई है, जब एको भर नहीं पाई है, मैं तो पाछे लाग आ गई, मुझे तो पता रहा कि तुम टोकरी लेके आई हो। अरे तुम परेशान न होई ना, एको टोरी रोरी ना है। अरे जिज्जी, मुझे नहीं है विश्वास। जिज्जी, तुम अपन इनसे निपटा, मैं जाती हूँ घरे। कहा, काम हुई गई कि नहीं? हाँ, हाँ, सब काम हुई गया, अबे फोन आ रहा है, मैं जाती हूँ। ओ जिज्जी, कहाँ की बात आ चला थी, महू का कुछ बतावा, आगे आगे ना कुछ कर लिया। अरे दक्षिणा, कुछ नहीं, ऐसे आपस की बात ये आई रही है, तो मैं इनका मना कर देने हो, परेशान ना हो तुम। ठीक है, तुम कहती हो तो मैं माने लेती हूँ, नहीं मैं विश्वास नहीं होता है अबे। जी, हम जाती हैं। हाँ, हाँ, तुम जाओ, परेशान ना हो। अरे, तुम परेशान ना हो, महू तुम्हारे पाछे पाछे होती हूँ, कहाँ तक जाती हो? चलती नहीं हो मोर साथे, घरे जइहो नहीं, कहाँ जइहो, बन मा? ये बनिया, ये वीडियो।